घर मा से निकली है बेटी कवने रानी, बाबा से पूछत एके बात जी। कहवा लगाया बाबा अमवा इमिलिया, कहवा लगाया बसेवा रे जी। कहवा लगाया बाबा बेली के फुलवा, गमकै घर दुआर जी। अम्मा, ई पिरितिया कहे सुने मा है नहीं, का जनी कहाँ कब से गया है पानी भरे। हमार गटई सूखी जाती है, हम पियासे के मारे मर जाइत है, मुला अबे ई पानी लइके आइस नहीं। अब पानी कब कही हूँ, कतनी बियर होइ गए तू अम्मा, ओका कुछ कहबे नहीं करतू। अरे हाँ बिटिया मानसी, तू सही बात कहत या, कब के गया है राम के मर्जी पानी का, अबे पानी भर के लइके नहीं आई। का जनी कहाँ पानी भरे मुल्तान चली गई का? आवे तो आज बताई जाहे, बड़े भूखी हैं, हमसे लइ लिए। इनको डेरदाब हबै नहीं ना, हमका जनबै करत ही कुछ नहीं कहिहैं, यही ताई अब डेराती नहीं एक्को चूर। मुला अब हम इनके ऊपर करब शासन, बहुत घूमे लागी। ना इनका कौनो टहल करे का है, वही उठिहैं, खाली खाए के बनइ लीहैं, बर्तन चौका कइ लीहैं, और इनका फिर कौनो टहल का है ना, इतनी बड़ी होइ गई हैं। ससुरे जइहैं त न जनी का करिहैं, हमहिन का सब कहिहैं कि महतारी तो उनके बचपने में मर गई, जौन सौतेली महतारी आई ही, वो कुछ बतौते नहीं रही ही, और हमहिन का सब उनके ससुरे में कहिहैं, इनका का बाय। मानसी, ओ बच्ची मानसी, लिया पी लिया पानी, बड़ी भीड़ रही ही, तो फिर वही ताई हमका बियर होई, कहियो मिला नलको हम पानी भरत रही, तो भाई आखिर अब जे जैसा आई तसे तो भरी। देखती है अम्मा, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी, इतनी बियर में पानी लेके आई तो हमसे कजियाए करत हैं। काहे रे पिरितिया, ते कहे सुने में रहबे कि ना रहबे? रहत हुअस तौ बताओ, ना रहत हुअस तौ बताओ। हियाँ अब महतारी वहतारी है नहीं, अब हमहिन यही हमहिन चबाए लिया। और यही सब देखावत हू गाँव भरे में, ई हो हमारे अम्मा हमका बरबराते रहत ही, तो वही तरह टहले करत हू। टहल केउ नहीं देखते, कवन टहल करत बिना फर्जी वाली, बिगड़े वाली। अरे अम्मा, हम का करिन, तुहिन बतावा, अब पानी गए रहिन है, आखिर जे जौने नंबर से आवा है पानी भरे, वही दिन हम तो पानी भरे। अब हम सबसे बाद में गइन, सब कुछ टहल वहल कइके सबसे बाद में पहुँचिन, तो हमका भाई सबसे बाद में तो भरे के मिले, तो फिर वही भर भर के फिर लइके आइन, और जैसने लइके आइन, घरे में जैसने बाल्टी धरिन, वैसने बच्ची के बरे लइके ही आइन है। आखिर अम्मा बतावा, हम केहू से लड़ झगड़ के तो पानी भर नहीं सकित। तू हमका हमरे अम्मा के पढ़ावा ना, हम तूसे आगे पढ़ चुकी है, समझू? पानी लइके आई हैं और हम पियासे के मारे हियाँ मर जाई रहे। अब चुप्पे लइ जाके आवन पानी धरा जाए, पिया तुहिन। हियाँ मनई के पियास के मारे गटई फाटी जाती है। अब बतावत यहाँ भीड़ रही, अरे भीड़ रही, तू हमरे बरे तनिक पिए के नहीं लायक दइ सकत रही हो। अब लइके आई यहाँ, घरे में केहू पियासा रहा तो तू जा तो ओ, चाहे मरिन जाए, पानी न लइके आऊ। अच्छा लिया मानसी, पी लिया, अब गलती होइ गई, अब एहती ना करबे। जो कबो जावा करबे तो आपन हम कह दिया करबे, हमका भर लिए दिया, सब मिला भर लिए दीहैं तो लइके चली आवा करबे। बहिनी लिया पी लिया अब। हम ना पीबे, लइ जा धरा जाए, जो एक बार कह दी ना पीबे तो अब ना पीबे। अम्मा मानसी कह दिया पी लिए पानी, अब जरूर इनका जैसने कहा कहिए वैसने इनके लगे पानी लायक धरा करबे। हाँ, हाँ, गुस्साए तो हइये, का पिए पानी। अब अत्ती बियर होइ गए ओके, बेचारी के इतनी जोर पियास लाग रही है, मुला जब पियास लाग रहा है तो पानी न पहुँचबू, पानी न दियबू, तो गुस्साए ना। बिटिया मानसी, हे मानसी, इधर निहारा तो, लइ लिया बिटिया, पी लिया पनिया। हम अम्मा एक बार कह दी ना पानी पियब तो ना पियब, अब ना पियब पानी हम, लइ जाए धरे जाए के। अरे बिटिया मानसी, इनके सबके पीछे तो आपन काहे बरे मुँह खराब करत हो? देखा, मुँह कौनी तिना होई गा है। आपन बढ़िया से तू गुस्सा न करत इनको, बढ़िया हँसी खुशी से रहत तो कत्ती नीक लागत हो। तनको गुस्सा तो नहीं, मुँह बेकार लागे लागत है। खुश हुआ पहिले, पहिले बढ़िया से खुश हुआ, कौनी तरह मुँह होई गा है। अब नीक लागत है कि नहीं नीक लागत है? अरे अब तो नीके लागे, अब तनी खुश भव नहीं, पूरा मुँह खिल गवा जैसे फूल। लावा पानी इधर दिया, पिए हमार बिटिया। और तू जाए के खेते से बरसीन काट के लावा फटाक से। और हमार बिटिया के जनबे करत हो, स्कूल गए रही, ओका पढ़ाई लिखाई का है, वो पढ़ाई लिखाई। अम्मा, हमहू सोचत रहेन, हमहू पढ़ाई का तनिक पढ़ ली, हमहू अबे अम्मा मर गई ही तो अठवे तो पढ़े रहिन ही, कुछ पढ़ा दे तो बरहा ओरहा जरूरे कई लीत, और आपन कहूँ पढ़ावे ओढ़ावे जावा करीत, घरे के हम टहल गई के चली जावा करबे अम्मा पढ़ावे, आपन हमका खर्चे पानी के मिल जावा करे। देखती हस बिटिया, देखती हस सोच इनके कहाँ कहाँ के है। गाँव के मनई भला का कहिहैं कि महतारी मर गए तो अब बेचारी का पठावत ही पढ़ावे के बरे पैसा ताई, ई तो कबो न सोची होइहैं गाँव के मनई का कहिहैं, हमहिन का कहिहैं। अरे अम्मा, तोहका केहू कुछु न कहे, आपन पढ़ावे जाबे पैसे पउबे, और पढ़ावे में कौन गाँव के मनई का कहिहैं, और सब जाबे करत ही पढ़ावे। ते जौन घरे में बर्तन चौका, खाना पीना, खेते के टहल है, ओका करा, और ज्यादा न सोच बदला आपन, समझियो कि नहीं? हमार बिटिया पढ़े कि तू पढ़बू? पढ़े लायक यह एको रुपया धरे यह पढ़े के बरे का, यही मनई के पैसा चबाबू। अरे अम्मा, ज्यादा पैसा ना लागे, वही में पढ़ लेबे हमहू। मानसी तो जाबे करत ही, हमहू चली जावा करी उन्हीं के सथवा पढ़े। मानसिन के कितबिया उतबिया से पढ़ लिया करबे हमहू। अच्छा, हमरे बिटिया किताब से पढ़ी, हमरे बिटिया किताब चीर फाड़ के धरे। कुछ तोहका आवत जात है, कौन पन्ना चीरे का है, कौन पन्ना पढ़े का है, कुछ जानत हू? पता लगे चीर डावा पन्ने। हमसे ज्यादा बकतही ना करा, जाए चुप्पे खेते टहल करा जाए के। अबे हमार बिटिया स्कूल से आवत यह, पूछू ना होबू कि मानसी खाना खाए लिया। हमरे बिटिया के देख के जलतिन रहत हो। अम्मा, हे अम्मा, एक चीज बताई, हमरे गुरुजी जौन है, वो आपन हो कोचिंगो खोले हैं, और जैसे तू कहबू वहबू तोहरे घरे में आए पढ़ाए दीहैं। तो हमार पेपर वेपर होए वाला है, सोची तहे सर जी का कह दिया करी कि आवा करे घरे में हमका पढ़ाए दिया करे का, जौने हम सबसे फर्स्ट आई। काहे नहीं बिटिया, काहे नहीं, गुरुजी का आजे कह दियो, बिहान से अइहैं पढ़ावे। अउ का, बढ़िया पढ़ाए दिहैं, पढ़ लियो, जौने फर्स्ट तो अउबे करा, आपन नौकरी ओकरी तुहका मिल जाए। गुरुजी अइहैं जो पढ़ावे, तो हमहू ऐठे बैठ जावा करबे और हमहू पढ़ लिया करबे मानसी के साथे, जौने हमहू का आवे लागे सब कुछ, तो हमहू पेपर वेपर देबे तो पास हो जाबे, तो हमहू को नौकरी मिल जाए। अच्छा बिटिया मानसी, चुप्पे चुप्पे बोला, नहीं वो कान पारे सुनत यहाँ, अबे गई नहीं। अबे तू यहीं खड़ी यहाँ का, अबे गई नहीं? जाइत है अम्मा। तो बिटिया मानसी हो, कह दियो गुरुजी का आवा करिहैं पढ़ावे घरे में, ठीक? ठीक है अम्मा, कह देबे गुरुजी से। मम्मी, ये है मेरे सर, इन्हीं को कह रही थी कि ये ही पढ़ाने आएंगे। सर, ये मेरी मम्मी जी हैं। नमस्ते माता जी। नमस्ते, नमस्ते गुरुजी। हमार बिटिया आई भाई, और हमार बिटिया के पढ़े गुरुजी बहुत मन है, वही से हम कहिन कि आपन गुरुजी का कह दिया, जैसे गाँव में आए पढ़ाए पावे तो आए घरे ही में पढ़ाए दीहैं। आपन हमार बिटिया गुरुजी सारा दिन पढ़ा करत है और नौकरी ओकरी आपन करे के सोचत है। नहीं, नहीं, आप चिंता मत कीजिए, हम पढ़ा देंगे आपकी बेटी को। हाँ, हाँ, गुरुजी, आपके ऊपर हमका पूरा भरोसा है कि हमरे बिटिया के बढ़िया से पढ़इहैं, पढ़ाए दिए गुरुजी। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते बेटा, तुम भी इनकी बहन हो? हाँ गुरुजी, हम भी इनकी ही बहन हैं। तो फिर बेटा, तुम्हें नहीं पढ़ना है क्या? ये बर्तन लेकर घूम रही हो, आओ बैठो, तुम भी पढ़ो। ठीक है सर जी, ठीक है, बर्तन रख कर आते हैं, फिर पढ़ेंगे। कौनो जरूरत नहीं तहार पढ़ाई के, जौन टहल यह पहले जाए घरे टहल करा जाए के तो पढ़ियो। अब हमार बिटिया पढ़े जात है तो का पढ़े में इनका डिस्टर्ब करत यहाँ। क्यों माता जी, इन्हें नहीं पढ़ाना चाहती हो क्या? अरे नाही गुरुजी, पढ़ाना चाहबे करी थे, मुला कि ये पढ़ ले हैं, अब कत्ता पढ़िहैं, अब इनके शादी ब्याह करे लायक होइ गए हैं, जिंदगी पढ़बे करिहैं, आपन घरे अरे के अब टहल करें, हमहू तनी फुर्सत मिले। अच्छा जाई बर्तन पहले जौन ले यहाँ मांजा जाए के हम तनी खेते कइती जाइत है और डिस्टर्ब ना करियो, पढ़ाई दो इनका छोटकई बच्ची का। ठीक है अम्मा, डिस्टर्ब ना करबे। हाँ, जब नहीं पढ़ना है डिस्टर्ब मत करना। अम्मा चली गई हैं, लावा हम यहीं बैठ के बसनवा मांजबे और वैसे जौन गुरुजी पढ़ाए जइहैं हम सुने जाबे, जौने हमहू के याद होत जाए। ई पिरितिया तनी चालाक है, हम एका का बताई। अब हियाँ बैठ के सुनत है, जौन जौन गुरुजी बतइहैं, हमहू के याद होइ जाए। अबहीं अम्मा होती ना, तो इनके बतौती। आवे दिया अम्मा, तो बतौबे इनके, जौन ये बैठी हैं हियाँ बस सुने के बाई। तो बेटा, तुम्हें पता है टेंस कितने प्रकार के होते हैं? नहीं सर, हमें नहीं पता है, आप बताइए। बेटा, टेंस तीन प्रकार के होते हैं, present tense, past tense, future tense. बोलो हमारे साथ, बोलो, present tense, past tense, future tense. Present tense, past tense, future tense. Very good बेटा, तुम्हें तो एक ही बार में याद हो गया। अब हिंदी में इसे सुनो, वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। अब तुम सुनाओ। वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। अरे वाह बेटा, ये भी याद हो गया तुम्हें तो। अब जो पहले बताए थे वो सुनाओ, देखें याद है कि भूल गई। अरे पहला वाला क्या है, पहला वाला क्या है, याद ही नहीं आ रहा है। भूल गई इतनी जल्दी? अभी ही बताए थे। सर, कहो तो हम सुनाई? हाँ हाँ बेटा, क्यों नहीं, क्यों नहीं, सुनाओ, तुम सुनाना चाहती हो तो। Sir, present tense, past tense, future tense. सही है सर जी? हाँ बेटा, वेरी गुड, बिल्कुल सही है। और हिंदी वाला सुनाओ, हिंदी वाला याद है कि भूल गई? नहीं सर, हिंदी वाला भी याद है। अच्छा, पहले तुम सुनाओ हिंदी वाला, तो फिर उनसे सुनेंगे, उन्हें तो याद है। देखें तुम्हें याद है कि तुम भूल गई। अरे, हिंदी में क्या था वो पहला वाला? कुछ काल वाल था, ऐसे ही, पता नहीं क्या था सर, याद नहीं आ रहा है। तुम यहाँ बैठी हो, पढ़ने में मन लगा रही हो, लेकिन तुम भूल गई, और वो बर्तन धुल रही है, लेकिन उसे सब याद है। सुनाओ बेटा, तुम सुनाओ, देखें तुम्हें याद है हिंदी में। हाँ हाँ सर, याद है, सुनाई? वर्तमान काल, भूतकाल, भविष्य काल। वेरी गुड बेटा, वेरी गुड, बहुत अच्छा सुनाया। अच्छा तुम सुनो, तुम्हारी मम्मी अभी है नहीं? नहीं अभी तुम्हारी मम्मी से तुम्हारी शिकायत करते कि ये पढ़ने बैठी हैं लेकिन इनका पढ़ने में मन नहीं लग रहा है, और जो वो लड़की बैठी है बर्तन धुल रही है, वो बर्तन भी धुल रही है और पढ़ाई में भी मन लगाए है। अच्छा, कल याद रहना चाहिए, कल आएंगे तो इसी को सुनेंगे। ठीक है सर, याद किए रहेंगे। नमस्ते सर जी। नमस्ते सर जी। नमस्ते, नमस्ते दोनों लोगों से। अच्छा, अब हम चल रहे हैं, फिर कल आएंगे। हियाँ यही ताई बैठी रही हो, जौने हमहू सब कुछ जौन जौन सर जी पढ़ाए सब सुन ली और फिर सुनाई। अरे नाही बहिनी मानसी, हम तो बासन मांजत रहिन, हम कहिन यहीं बैठ के ला मांज ली, घामा वहाँ, और आपन जौन कुछ जैसे सर जी पढ़ाइहैं, हमहू तनिक सुन लिया भाई, हमहू का आए जाए, सब कुछ भुलाए जाए, त यही ताई बैठिन है। का हुआ, हम सुना दीन तो कुछ होई गवा का? हाँ हाँ, का बताई तुमसे का होई गवा। देखियो हमका गुरुजी कितना बिगड़ी तोहरे वजह से आज। आवे दिया, आज अम्मा तो बताई थे, तुहू का बिगड़े, अम्मा तो फिर सही होई जा। अरे बहिनी मानसी, अम्मा से कुछ न कहू, नहीं हमका बहुत बिगड़िहैं। काल से ना बैठबे तोहरे लगे बासन वासन मांजे। गुरुजी जो अइहैं पढ़ावे, जहाँ पढ़ावत रहिहैं, हुआँ हम जाबे न करबे। देखत या बहिनी जीजी हरी, तनिक पढ़ ली ना, तनिक सुन ली है, तो का हुआ, कुछ होई गवा? आपन हम टहलिया तो करते रहिन, मुला ये सब न जनी का सोचत ही। हम टहलिया करी तबो नहीं कहते, सोची टहलिया कई के हम पढ़ लिया, मुला तबो न पढ़ाई दी हैं। अबहीं अम्मा गए हैं खेते कइती, अबहीं अइहैं जरूर बतइहैं मानसी, तो फिर अम्मा हमका बहुते बिगड़िहैं आज तो। संसार बनाने वाले ने ये बेटी कैसी बनाई है, संसार बनाने वाले ने ये बेटी कैसी बनाई है। जब जब बेटी पैदा होती है, तब सभी दुखी हो जाते हैं। जब बेटा पैदा होता है, तब ढोल नगाड़े बजाते हैं। संसार बनाने वाले ने ये बेटी कैसी बनाई है। लावा जल्दी जाई, खाना पीना बनाई जाए के, नहीं तो आज मानसी अम्मा अइहैं तो बहुते कुछ बतइहैं अम्मा से, अम्मा हमका मार बरबराबो करिहैं। और फिर आज बना चुना सोचित है, अपन सब टहल कई के हम संझा के पढ़ देबे, जौन जौन गुरुजी बताए हैं सब रट लेबे। लावा जल्दी जल्दी रोटिया पुआई ली और अपन फिर जौन टहलिया होए उ सब टहलिया हलिया कई ली। अबहीं अम्मा अउते होइहैं खेते से, खेते से अउते बतावे लगिहैं मानसी, हमका पता है। अम्मा जा अब बैठी है, रोटी पुआवत है, तू का देखी तो अबे तक का इनके ध्यान खूब पढ़ाई लिखाई में लाग रहा है। हुआँ बैठी रही, तू चली गई हो, जब भाई गुरुजी पढ़ाए हैं तब भाई ये कान पारे बैठी सुनत रही हैं। का हो, हम चली गई, तू यही दिना करी हो, तोहरे और कोनो टहल नहीं रही का? अबे तक का रोटी वोटी बन न गई होते, हुआँ पढ़ाई लिखाई में लाग रही हो, बड़ी पढ़ाई लिखाई वाली बनी यहाँ। अम्मा ये ऐसे ना मनिहैं, इनके चार पांच झापड़ लगावा तब फिर मनिहैं। तू ऐसे कही के चली जात हो और हमका तनको डेराती तो है नहीं। लिख के कलेक्टराइन बनिहैं, मास्टराइन बनिहैं, हमारे जोड़ करत ही। ई नहीं जनती पैदा होते महतारी का अपने चबाए ली, अब हमरो महतारी का हमहू के चबाए के लागी हैं। अरे बहिनी मानसी, हमका जौन कहा कह दिया, हमरे अम्मा कहे बरे कुछ कहा दिया, वही तो अब भगवान किए चली गई, अब तो वही तो हवो नहीं, तबो कहे बरे उनका कहा थू, हमहिन का जौन कहा कह दिया मानसी बहिनी। तू बहुत बड़ी यहा, हमरे बिटिया के चबाए लियत यहा, हमहू के चबाए लियत यहा, महतारी के तो अपने चबाइन लिहियो। भैंस भरे के होई गया, हमका जार लिहे यहा। आज से अगर हमरे बिटिया के कौनो चीज के जोड़ करियो, तो हम तुहका छोड़ब न, कान खोल के सुन लिया, चाहे वो पढ़ाई लिखाई में होए, चाहे खाए पिए में होए, चाहे पहिने ओढ़े में होए, ओहके लायक तू नहीं ना। अरे अम्मा, अब ना मारा, अब ना पढ़बै लिखबै, हम कुछ न करबै, जौन तू टहल कहबू तौन करबै। जल्दी से फटाक से खाए के बनाई के लइके आवा। हमार बिटिया पढ़े लिखे है, थकी है, अब बैठे जात है, खाना लइके आवा जल्दी खाए पिए। देखत यह बहिनी, जीजी हरू कौनी कौनी तिना अत्याचार करत ही हमरे ऊपर। अब हमार महतारी बचपने मर गए तो हम का करी, ओमा हमार कवन गलती है? हमार बप्पा दूसर अम्मा लाए हैं, हम तो सोचिन हमार अम्मा हमका बहुत मयइहैं, मुला हमार अम्मा हमका तनिको नहीं मयाती। बहिनी, जीजी हरू आखिर हम ऐसे पढ़ी थे बैठ के, हमका पढ़ऊ नहीं देती, पढ़े से पता नहीं का हो जाए। आपन ई नहीं सोचती पढ़ लिख लिए शायद कोनो नौकरी पाए जाए, भागे बन जाए, मुला हमरे बारे में नहीं सोचती। तो बहिनी, जीजी हरू इतना तो देख लिहू जौन जौन भवा। अब देखा भाई अपने बिटिया के, हमरे अम्मा पढ़ावत यहाँ, देखा उनके बिटिया का बनत है पढ़ लिख के, कि हमहिन कुछ बनी थे, हमहू आपन यही तिना पढ़ा करबै टहल कई कई के घरे के। तो बहिनी, जीजी हरू हमार वीडियो नीक लाग होए तो हमरे वीडियो को लाइक कइ दिहू और एके दूसर भाग देखे के बरे हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दिहू, जौने हमार दूसर वीडियो तोहरे सब जने के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।